एक ठी बूढ़ी अम्मा रही, वो अपने परिवार के साथे एक जगह रहत रहिन। तो उनके मोहल्ला में कुछ औरतें अक्सर दूध उरिया चबवावें और अवसान माता के पूजा उजा करें। तो ये देखें, इनका बड़ा अच्छा लगे। तो सोचें कि कितना अच्छा लागत है, सब पूजा करथिन, हमहू कभो मौका मिलते तो हमहू पूजा में जाइत, हमहू पूजा देखित कैसे होत है। ऐसे ऐसे कुछ दिन बीत गया, तो उनके पड़ोस में एक जनी आइन, कहिन, "अम्मा, कल हमरे यहाँ दूध उरिया पूजा है अवसान माता का, तोहर नेवता दे आए है।" तो बहुत खुश होइन हम बूढ़ी अम्मा, "करे देखा, हम तो मनौते रहे, माता रानी हमका नेवता मिलवाए दीन, अब हमहू जाबे दूध उरिया के लावा चबाए पूजा करे।" तो कहिन ठीक है, उनका एकरे विषय में ज़्यादा जानकारी रही ना कैसे पूजा होत है, लेकिन कहिन ठीक है, हम अउबे। तो कहिन कि बूढ़ी अम्मा, गंगा किनारे पूजा होए, उहीं चले के बा, उहीं गंगा नहाए के तब पूजा होए। तो कहिन ठीक बा। फिर बूढ़ी अम्मा खुश होइ गइन, गइन अपने पतोहू से कहिन कि हम जौन है जाबे सबेरे वहाँ गंगा किनारे, वहाँ गंगा नहाबे, ओकरे बाद हम दूध उरिया के लावा चबाई के पूजा उजा कई के तब अउबे, हमका नेवता मिला बा। तो कहिन ठीक बा अम्मा, हम जौन है सबेरे तोहार तैयारी कई देब। तो सबेरे उठी, उनके बहू रोटी सब्जी बढ़िया बनाए उनाए के रख दीन। तो कहिन कि अम्मा हो, थोड़ा रोटी सब्जी लेहे जा। कहिन का करब वहाँ जौन है, कहाँ वहाँ खाए लगबे? कहिन नाही, लेहे जा, मान ला पूजा में देर सबेर होए तो आपन पूजा भए के बाद खाए लहू। तो कहिन ठीक है, अच्छा लेहे चलत ही। तो ले वो गइन गंगा किनारे, सब मेहरारून इकट्ठा भइन, सब लोग सब आपन नहाए वहाए लगिन। तो इन्हों बूढ़ी अम्मो नहाए वहाए लगिन और नहाए वहाए के सब जने आपन सर ढक के, मुँह ढक के ऐसे अवसान माई के जो है आवाहन करे लगिन, पूजा करे लगिन हाथ जोड़ के। तो इनका त पता रहन ना ये सब का करती हैं। तो एक जनी जे बुलाए रहन उनसे पूछी कि बहन, ये सब का करती हैं? तो मजाक के मारा कहि दीन, कुछ ना, ये सब खाती हैं। तो कहिन इतना जल्दी ये सब खाए लगिन, पूजा तो भवई नाई भवा। तो सोचिन होइ सकत भाई इनका नियम कानून ऐसा होए, मन पूजा में ऐसे ही होत होए, हमका तो पता है नाई। तो इन्हू आपन जो है मुँह ढाक लिहिन और डिब्बा में से रोटी ऐसे टोई टोई के निकाल लीन। तो तोरे करत हन तो रोटी टूटते नाई बा। रोटी जौन है सोचत हन काहे टूटत नाई, आज हमार पतोहिया कैसे रोटी बनाए बा कि टूटते नाई बाटे। तो एकदम परेशान होइ गइन, फिर वैसे रख दीन, कहिन जा आज ना खाबे, अब वही जौन है इनका से कब बोलबे कुछ तो सब हमार बदनामी करे हमरे पतोहू के कि इनके पतोहू के रोटी बनवे ना आउते। तो रोज इतनी नरम बनवत रही, आज पता नहीं कैसे कड़क कड़क बनाए बा रोटी। फिर ऐसे कहि के फिर रोटी वैसे ढाक उनके अपन धई दीन वापस से। फिर सब जने अपन आइन, वेदी बैठ गइन, चौक लगाइन, पूजा करिन, माता रानी कथा भ, कहानी भ, आरती भई, सबने प्रसाद लिए गइन। तो जब पूजा उजा पूरा होइ गे, तो बूढ़ी अम्मा कहिन, हम तो ई पूजा बड़े ध्यान से सुने हैं, पूरी कथा पूरे ध्यान से सुने हैं, तो एमन तो कहूँ नाई लिखा बा कि खाए ओए के पूजा करा जाए। तो सब कहिन, के कहेस तोका खाए के पूजा होत है? कहिन कि ए नहीं तो कहिन ह कि सब, जब तू सब सिर ढक के हाथ उठा घूंघट करे रहू, तो हम पूछे तो कहिन खाना खात ही हम सब। तो कहिन सब हंसे लगिन, सब बूढ़ी अम्मा का मजाक उड़ावे लगिन। कहिन कि जौन है एमन खावा ना जात, हम सब माता रानी का आवाहन करत रहे। वो कहिन हम तो मजाक करत रहे। तो ऐसे ऐसे भी भा उनका बड़ा पछतावा बूढ़ी अम्मा के, देखा, अच्छा भा हमार रोटी जौन है नाय टूटी, नाहीं तो अगर हम टूट जाते तो हम खाए लेई और हमार पूजा व्यर्थ होइ जाते। इतने मुश्किल से हमका नेवता मिला बाटे, तो अवसान माई नाराज हैं, कहीं ऐसा तो ना है अवसान माई नाराज होइ गइन। तो एकदम मन में उनका बड़ा ग्लानि भई कि बहुत दुख भा कि देखा, ये सब ऐसे मजाक कैलिन हमसे, लेकिन हमसे बहुत बड़ा पाप होइ गवा। एकदम पछताते रहिन बेचारो। ओकरे बाद फिर आइन घरे, लेट गइन, तो उनके बहू आइन, देखिन, कहिन, अम्मा तो आइ गइन, लेकिन कुछ बोलत नाहीं, लागत थक हो गइन। तो आइन, कहिन, अम्मा, हमहू के प्रसदवा दइ दा अवसान माता का। तो कहिन, जा, वहीं खुटिया पे टांगा बाटे, लइ ला। तो गइन, देखिन तो वहीं प्रसादो रखा रहन माता जी का, प्रसाद खाइन। और देखिन तो झोला टांगे रहन, वहीं में जौन टिफिन लइके गए रहन खाना वाना, वैसे धरा रहन। कहिन, अम्मा खाइन नाहीं, का लागता? तो कहिन कि जो है, जब खोल के देखिन तो मन तो कुल रोटी सोने क होइ गी रही, सब्जी सोने क होइ गी रही। तो कहत ही, अम्मा, तू खनवा नाई खाए रहू का? कहिन, कहाँ खाए रहे, रोज नरम नरम रोटी बनावत रहू, और जौन है आज के दिन इतना कड़क रोटी बनाऊ कि हमसे टूटते नाई रहन, तो हम ऐसे धई देहे। तो कहिन, अरे अम्मा, ई त कुल रोटिया जो है, सब्जिया सोने क होइ गया बा। तो कहिन, ऐसे कैसे? तो दौड़ के आइन, देखिन, कहिन, अरे, ई त सही में सोने हो, तबही टूटत नाई रही। हम परेशान होइ गए, काहे टूटत नाहीं न? तो कहिन, "अम्मा, ई कैसे होइ गया?" कहिन, "पता नहीं, ऐसी ऐसी बात भई।" वहाँ जितनी बात भई रही, सब बताइन और पछतातो रहिन कि पता नहीं अवसान माई नाराज तो ना हो गइन। कहिन, "अम्मा, तोसे अवसान माई नाराज नाहीं भइन, तोसे खुश भइन। तू सच्चे दिल से पूजा करहू, कथा सुनहू, यही बिना तोसे खुश भइन।" तो फिर दुनो जनी बहुत सास पतोह खुश भइन, लइ गइन अपन सोनारे के यहाँ ओका पैसा बेच बाच के अपन खूब पैसा कौड़ी घर दुआर बढ़िया बनाए लिहिन। फिर ओकरे बाद कहिन, "चला अम्मा, हमहू सब दुरदुरिया चबवावा जाए।" तो कहिन, "ठीक बा।" तो गइन सब सुहागिन के नेवते बिना, तो गइन, जे उनका बुलाए रहिन, उन्हों के यहाँ गइन। और उनका स्थिति थोड़ा खराब होइ गई रही। तो गइन तो कहिन कि "कस बहिनी, तोहार तो जितना दिन लौट आए, कैसे का भा?" कहिन, "वो दिना ऐसी से तू करे रहू, ऐसी सी बात भी।" सारी बात उनका बताइन। कहिन, "हमसे लागत अवसान माई नाराज होइ गइन, अब हम क्षमा मांगब।" कहिन, "तू आऊ हमरे यहाँ दुरदुरिया चबात।" कहिन, "ठीक बा।" फिर वो गइन, फिर अवसान माई से क्षमा मांगिन अपने गलती के, "हम इतनी बड़ी नादानी करे इनके साथ, इनका नाई जानकारी रही तो हम इनका गलत बताए हैं।" तो अपन गलती मानिन और ये सब सास बहू अपन अवसान माई पूजा करिन, आरती करिन। फिर जो है अवसान माई सबको भला करें, ऐसे जे सुनत आए उहू का। जय अवसान माई।